जा कमाए हो पुरुबवा। जादू भरल बंगलिनियन के रूपवा, जादू भरल बंगलिनियन के रूपवा, ए सैया मत जा कमाए हो पुरुबवा। जब जाइब नाही करे हम नौकरिया। यार अमित। हाँ। बाबू यार अबे आए ना आए? उहे यार, हमहू लखत है। पियास बहुत जोर लागा है। पानी उनी यार अबे लेके आए ना, का किन जाए? थक गए ही यार, गोड़त गोड़त। चली घरे का? आवा चला। हैं? हाँ। चला। बोला चली कैसे घर खेती बारिया, बोला चली कैसे घर खेती बारिया, जब जाइब नाही करे हम नौकरिया। हाँ, ठीक है, बढ़िया है। जब से फोन पाइ जाई तो बतलावे में बहुत मजा आवत हमका। ठीक, खाना वाना खाऊ? चलो ठीक है, कौनो बात नहीं है। हाँ, ठीक है। बाबू। ठीक है, कौनो बात नहीं। ठीक है। बाबू। ठीक है। चलो, अच्छा, हाँ, फोन रखो। बाबू। लड़की आई। हाँ, का बात है? रखो। कहाँ आई बतलात रहा थे? तोसे का मतलब है? अरे, हम सबे काम करते ही हुआँ खेते ओते में, कुछ खाना पीना, कुछ पानी ओनी लावे जात कि नाहीं? खाना पीना ले आई, अब काम करता है, हमहू जानत ही। अब बुढ़ापा होइ के हम कौनो तरह जार भूज के तोका सब बनाई, तब हम लइके अउबो करी खेते तक। जौन है अच्छा लेके आवा। पनिया उनिया कम से कम लाए होते हैं। अरे पनिया ले आए होते हैं, अब हम ही थोड़ा कुछ बात रही से का तो बतलात रहे एक दिन व्यवहारिक से, तो अब का करी, अब ले आउब, ऐसे बात ना है ना। हैं, तू एक काम करा। खाना लेके आओ, भूख लग गया बहुत तेज। सही? हाँ, जा। अच्छा, चलो ठीक है, जात ही ले आ दे। कितना कुछ गोड़ा ओड़ा? हाँ, हाँ, गोंड आई। हाँ, पूरा? गोंड आई, हाँ। तू भैया गोड़ा हाँ, सही? गोड़े यही। चला ठीक है, खेती बाड़ी में एकदम काम लपटियाए रहा। और जान था एक चीज और बहुत गड़बड़ होता है। का? अब ये आटे तो सब खेत में काम करत है। हाँ। अब के खाना लइ आए, के पानी लइ आए, आए, अब हम बुढ़ापा मनई का करबे करी, अब हमरो जनते आ, हैं? का सही है बाबू। तो कौनो इंतजाम एके होइ जाए तो ज्यादा ठीक रहा। हैं? अरे बाबू, ओका सब छोड़ा। हाँ। भूख बहुत जोर लगा, जा पहले खाना लावा। ले ले। हाँ, जा। हाँ, बाद में। सही बात आटे, भुखान आ। काम जौन भाई काम कइके आए तो भूख तो लगबे करे। जा जल्दी से लेके ठीक आवा। है, जाते हैं। सारे दुइ ठे लौंडा हमका परेशान कइके धइ देहे हैं। हम बुढ़ाई जा कौन तरह खाना पीना बनाई थे और अब इनका खवाए देते ही चलते ही जौन कुछ होए देखा जाए अब। कहो सुनील। हाँ? बाबू हमका लागत लौंडिया से बतलात हन का, हमेशा बिजी रहत हन? नहीं यार। जब देखी तो इनका तब फोन हमेशा बिजी रहत, कबो कबो 12 बजे रतिया के उठ के भाग जात हन। सही में? तू देखा है? और का? हो सकत है यार, का जानी, हम ना जानी। अभी देखा है बिजी रहन ना। देखा, चुम्मा दे के रखेन फोन, देखा ना? देखे तो। देखा ता खाना मंगा रहे, भूख अच्छा जोर लगा, अभी आइन नहीं। का बताई यार, अभी है यार। बाबू, यहाँ आइए। कहाँ रुक जात है, इतना जोर भूख लाग है? जात है, तोहरे सबके तो आग लाग रहा था राजू नहीं के। अब बुढ़ापा मनई आवत है धीरे धीरे लइके। और जौन आ तू परेशान करत है। बाबू, सब्जिया? का करबे सब्जी? सूखे खाबी? ई गोजीवा, सुना, ई गोजीवा से वही में लपेट लपेट खाब, अब जानता है तो हम बने खाए। ई जौन रोटिया देखत है ना, हाँ। ई हम नाही बने पाए, हमार तबीयत रही खराब। तो ई कब के आ? ई मंगल के काकी आ रही, हम परसों एक पोआ वोआ के धराए दिन, हम कहे अब तबीयत पता नहीं कई दिन खराब रहा है। परसों के रोटी। गंधात है यहाँ। ई गंधात क्या है? तो? जब रहा गंधात नहीं, ई गोझियो से लपेट लपेट खा आराम से। बाबू, रोटी यार गोझियो से खाई जात है? अब का करी बतावा? सब्जी उब्जी बनाई लेके रहन, तनिक दाल ओल बनाई देते हैं। सब्जी कहा तहाँ तबीयत खराब रहन। हाँ। फोने बिना, फोने में बतलात हैं, देखा। तोहार सबको तो ये हमार फोने देख के सब के परेशान है। यार भला करे। अरे बतलात है, जाऊँ बतलात है, तोसे का मतलब है, तू खा। बाबू, हम सूखी रोटी ना खा पाउब, सब्जी बनवा। अब सब्जी जाई बनाई? हाँ। अब अरुई नहीं खोदी है, नहीं उहिन से थोड़ थार बनाई देई, तब भरते सरता। बाबू, कुछ बनाई लेके रहन तो का सब्जी? अभी बताओ, झुरान रोटी। एका खाए काम कर, बतावा। अच्छा, एका जिन खा भाई, नहीं हुआ है, जैसे गोझीवा खाए ले, पानी पी ले, अब संझा के इंतजाम जौन होए तौन करब। जौन होए तौन करब। हाँ। का सबके ये मारे आज परेशान कर दे यार। यही से हम कहत रहे, एक ठे कतौ से मेहरारू घरे में आ जात है। बाबू, सही बात है। हाँ? मेहरारू बहुत जरूरी है। जरूरी है ना। अब ये तो हम बिना सब्जी खात है, बिना अब के हो तो गोहरा दे पानी लेके चली आवे। हैं? बाबू, मेहरारू रहे तो हमरो काम ढेर सही हो जाए। भाई, सबके हो जाए, सबको परेशान जौन बाटे, ये सब ठीक ठाक हो जाए। तो बाबू, हैं? बियाहवा कइ दे फिर हमारे। बियाहवा? हाँ। ओका एक तमाचा मारे हो तबे ठीक रहा। हमेशा बियाहवा, बियाहवा लाग हा। हैं? वो बाबू पागल है। हाँ, पागल तो भाई, ये तो माने हमेशा, हमेशा बियाहे के ललान रहत। ये बहुत पागल है। हैं? बाबू, हमका कत्तो करा दे, हमार बियाह। अच्छा, वो पागल है तो तू बहुत सही है, हैं? तू अपने विषय में सोचा था कि हमार करा दे, कतौ पढ़ी लिखी मिले, ठीक ठाक लड़की मिले, जौन की घरे के देखभाल करे बकायदे, परिवार देखे वाली लड़की मिले, तब तो बियाह कइ दी। वैसे अलूल जलूल लाए कौनो बियाह अरझाए दे, बियाह जौन टाटी लोटा बा बांध के लेके अपने चली जाए कतौ बनते, तो फिर हम तो का करे हुए? सही कहा था बाबू, हम ई सब सोचबे ना अबे। नहीं, सोच विचार के आजकल जुग जमाना बा, देख सुन के सोच विचार के तब शादी बियाह कीन जात है। ऐसे नहीं कीन जात है कि जब चाहा तब बियाह वो कइ लिया। पढ़ी लिखी लड़की लाओ, जैसे तू पढ़ा लिखा। तो बाबू, हैं? औरत तो जरूरी है घरे में। जरूरी तो बा भाई, ये कत मानब, हैं? तो फिर कराई दे हमार। तो भी आवा। हाँ। फिर अब गुस्से हमरे लागत ही है, ये जाने, अब बार बार तू बियाह के, हमेशा तुम्हारे हुए नशा चढ़ी है। तो कैसे होए? जो होए, ओका हम सोचा जाए कैसे होए। बतावा ले, ये सारे अपना का सोचत हैं और हम सोचत हैं अपना का। और इन्हन अगर अपने बरे सोचे लगिहें, शायद हमार काम बिगाड़ देइहें। इन्हन का हम बहकाए के पहले आपन बियाह करब, जानत हो। बाबू, हाँ? का सोचा? सोचे ठीक है हम। हाँ। हाँ। तो बियाहवा कइ दे फिर हमारे। का कइ दे? हाँ। तोरो करे के है बियाह? हाँ बाबू। दुइनो जने बियाह कइ दे यार। हाँ। तू सब पगलान उगलान तो नहीं ना? ना बियाह करब तो हाय। तो? और ना तो हाय बियाह करब। फिर के करबे बाबू? बियाह करब पहले हम आप। बाबू? हैं? तू बियाह करे ला उम्र है? तू पगलान उगलान तो नहीं ना? हैं? बाबू, हैं? गौना वाले तोरे ऊपर थू थू करिहें। थू थू करिहें, कराई दिया तू। गौना वाले जहाँ ठेहुने पे हमरे। कोई के हम खियावत ही, चूल्हा बासन हम करत ही, हमका तकलीफ बा, आ तोका दू जने कौन तकलीफ बा? बना बनान पाई जात है, भूल के अपन टहरत है, एमू ओमू। अरे हैं? बाबू, दांते से रोटी कटत नहीं, मेहरारू से मरबे। के? तू पागल हा? कैसे नहीं, कैसे कहा तू दांते से रोटी नहीं कटत? अबे हम पाथर, पाथर दे जा, ओका चबाए जाई। लाज शरम है बाबू, ना तोहरे? के करे? बिना खोदी कुआं बे हम डांक जाई, हमरे लाज शरम के तू चूतिया चक्कर में पड़ा भाई, मारिन दे, फिर हम गुस्सा लगवाया हमरे, तो बता देत ही। बाबू, हमारा सबका बियाह करा, हम सब बियाहे ला हो जाए, तू बियाह करबे? तू बियाह कर लेबे, कहा हाँ? हाँ। तो तू आपन मेहरारू देखे लगबे। यही बिना खाते हमार कराए द्या। अब तोहार कराए दे, तो तू आपन मेहरारू देखे लगबे। और जो हम आपन कराउब ना, हाँ। तो तीनों जने को देखभाल करी। हाँ? तीनों जने सुखी में रहे होए, इस काम बने, आ तोहार कह दी, उनकर कह दी, तू अपनी रास्ता, वो अपनी रास्ता, हम जाब चूल्हा में। लेकिन बाबू, बहुत बेइज्जती होए। कौन बेइज्जती होए हमें? शादी ब्याह कोनो उम्र नहीं होत है। जब जेकर हिसाब किताब लागे तब कइ ले, हैं? जब तोहार कबो हिसाब किताब लागे तोहरो होए। तो का कहा था? ठीक है, उनका था बाबू। तो कतो देखे उखे यहाँ? और का? फिर वही फोन आवत होई। हैं? अरे काट दे बाबू। तू सब तो हमरे शरीर में, हमरे चीज बरन में, हमरे सब हर चीज में तू सब काहे दखल डावत है। अब कतौ से आवत हो तो उसी का मतलब है? हम कहे जैसे ही बतलात है, फोटोइयो वोटोइयो हमहू से दिखा देना, पसंद आए कि ना आए। हमहू सब अपने अम्मी के देख ली ना। अरे यार, अबे बियाह न भा, पहले अम्मी हुई गई। का बताई, बहुत गुस्सा लागत है, जौन जौन बकतई उठावत हमरे, जान ले मूड खराब कर देत है। पागल है बाबू एकदम। हैं? पहले कतौ देखा ताका जाए, पहले न अम्मी बनाई लेबे। देख तो ली ना। देख ले, तू देख्या? नहीं। तोका दिखाउबो न करब। बाबू, हमका दिखा दे, हाँ। हाँ, तू बहुत नीक है। हाँ। इनसे ज्यादा नीक तू ही नहीं है। ले तोका दिखाई देई, आवा दिखाई देई, आवा दिखाई देई। हैं? तो उन्हन के दिमाग पागल भा है, बाप मत। अरे भैया, ये शांत रहो। अच्छा बाबू, फिर हाँ, चला। चली। वो लौंडिया है जैसे बतलाते हैं। हमहूँ क लागत। अच्छा बाबू, फिर चला, तो आप तय कइ दीन जाए। चला, तय होइ जाए। हैं? पहले हमरे होइ जाए, चला। चला दिखा दे बाबू। चला, चला आओ। गोरी करेलू खेल, लगावावेलू तेल, लेला है कलहू मेल सोनारनवे से। तोहर है कलहू मेल, देबै ठेगुना से ठेल, चला। बाबू, जल्दी आवा। का करता है बाबू यार, इतना देर लगावत है? का जनी? अरे आवा। आवत है, काहे चिल्लात है बिना मतलब का? परेशान है। आवा जल्दी। आवत है। हथै देइहें तो चलिहें लागत है। का बा रे? तोहन बरबरात है, हैं? ई का बा बाबू, इतना लगा लीन हा? ते फालतू ना बोल, हैं? ते हमारे सबके सिंगार देखे परेशान है, हैं? इतना पाउडर क्यों लगावत बाबू? नहीं तो का, कितना लगावत है? हमार बियाह हो जाता है, लड़की देखे जाते है, जितना मन कहे उतना पाउडर लगाउब, जैसे मन कहे वैसे बियाह करब। अरे पाउडर आ, हम कहीं मुर्दा शंख लगा लीन हा। मुर्दा शंख लगाउब, हम जिंदा शंख कबो देखवइये नहीं, मुर्दा शंख लगा के। पाउडर लगाई दे, कितना तनिक लगाई, इतना क्यों छोप लेते? अच्छा तू बोले जिन, अबे नजर लगा देबे, अबे काजर नहीं लगाए ही, फालतू बात करत है। तनी सेंट मार ले, ग्रहण गंधा दहा। सेंट काहे के मार ले, काहे के सेंट मार ले? ताकि महके लागे। पहले सूंघा, जितना सेंटवा महकत, ओसे ज्यादा हमार पसीना महकत है। तोका का मालूम? बाबू। बाबू, बाबू कह के। अच्छा, चला। रह जा, काजर तो भुलाई गए। अच्छा, चला बैठा। चला। अच्छा, यहीं हाँ, पहले ले जाके सामान धराओ। ले जा, धर के आओ। ले जा, हाँ भाई, मारी देब। ले धर के आवा। हाँ। जने अपने मन का होइ गया है। लगा लीन है इसे। हाँ, लगा लीन है इसे। बेइज्जती लागत हो तो जिन जा फिर। हम अकेले चला जा। चला बैठा। अम्मा के बात यह चलता है ना, ना जाइत। हाँ। बैठा भी है, गए। ये कहा कि इतना बड़ा हो गया, अम्मा मिल जात यहाँ नहीं, अम्मा बिना तरस के ऐसे रह जाते हैं। बैठा। हाँ, बैठा कहीं। बाहर से तो नखरे नहीं धरा कर, जब देखा तब। चले? अपने अपने में। चला। और का, अब यहाँ खड़ा रह, हमका देखबे? हाँ, चला। हमका देखा। ये है बाबू घरा? हाँ, ये है यार। चला फिर। हाँ, चला उतरा। उतरा? अरे उतरत है, काहे के अब है, मार, मन कहा था मारिन देई। हाँ, दिमाग खराब कर दिए। सुन ना, बोले जा। हाँ बाबू। चल कहा, मने की नहीं बात कहा, जौने खाली हाथ वापस न लौट चले। ठीक है बाबू। ठीक है? अब हाँ, चलो। यार पिंटू, अभी तक यार आइन ना, क्यों मारे एकदम बेलवा के बियाह कइ देता है यार। हमहू तो एक दिन पहले से बुला ला। वो धान में घास उचात रहे, काफी घास होई बाटे। यार एक दिन छुट्टी ना पाते, पता ना कौन नहीं है। चला बाढ़ का हाथ गए। जय राम। जय राम जी, जय राम। जय राम जी, जय राम जी, जय राम। बैठो, बैठो। बैठो। और कैसे आया फिर? अरे गोड़े हाथे से आवत है, और कैसे आउब का भाई, हम हवाई जहाज से अवैया ही। अरे उचित जी, हमहू जानते हैं कि मतलब सब वही प्लान से आया है ना, जोन कहे रहा है। हाँ, हाँ, वही प्लान से तो आए नहीं का, दूसर प्लान बा, हम चोरी डकैती डावे आए ही। बाबू, हैं? पनिया। बैठा रहा, बैठा रहा, हमारा हम जानते ही गर्मी के महीना बा, हाँ। पनिया तो भाई अब मिलबे करे, ठीक है। पियासा होबे करे। हाँ, तो बुलाओ, ये और, बुला, और बताओ। बुला दे। काहे पनिया लाओ, आए यहाँ सबके हो। हाँ, चला ठीक है, और बताओ का हाल चाल है? और सब ठीक है, बस तोहरे सबे के इंतजार में हम बैठे ही। अरे हमरो सब का आधा जीरा यहीं रहा है। अबे ना हो बेचारू के बोला ही जानता, सबेरहिन से यहाँ इनके मेहरारू घास उचारती हैं, इनके निकार के मेड़े बहावे परे। का उचारती हैं? घास। अच्छा, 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 अच्छा। उल्टा सुन जाता है। नहीं, नहीं, हम कहे भाई देखा, अब का पता, तो चला ठीक है, अच्छा है। हाँ, हाँ। तो अब तो आइ गए समय से। हाँ, हाँ, ठीक है, यार पनियो आइ गए। हाँ, पनिया तो आइ इनके हुआ। दे हो पनिया पिए, ले उठावा। जान दे, पियासा होइए भाई, इतनी दूर रास्ता है। ले, मतलब, आवे द्या, करत हाँ, कोनो बात नहीं ने। चला, ठीक है। कहो। हैं? हाँ बाबू। ई कौन सहूर आ? तू वहीं बताओ, कंफर्म कइसे, मुझे खुदे ना पता है। हैं? बैठा, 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 बैठा। का बात हो, का बात खाइन बरे आहे, काहे के बिगड़ा? जात जनवा दे है ना? अरे लड़किया हन खा दे। दोनों जने जात जनवा ले, अब खुश रहा? बाबू। अरे एक आखर कहे देते भैया पनिया उनिया पिए जा, हल बुलाना, कबो आँखी गुड़ नहीं देखे है ना? ले वहाँ देखे। सारे चूतिया। दो दो ठे ले ले है। अब दो ठे ले, हाँ, एक ठे ले हो तो चल। अपने बराबर का देला, वहाँ हाथ न उठावे के चाहिए। अरे हाथ न उठावे के चाहिए, कब तक हाथ आपन बटोरे रही हम? हैं? चला, चला, होई के कोनो बात नहीं ना। जब ऐसे, ऐसे सहूर रहे, कतो नाथ माथ खींच बेइज्जती न करा देंगे। रह जा, रह जा, रह जा, रह जा, ये का करता? ले, ले, खा ले, खा ले, खा ले। खा लिया जे तू गुड़न पे मरता हा, खा लिया तू। हैं? अब आ जाए तो बंद के हा। बदमाश कतौ का। खाए दे, खाए दे, खाइन बरे त लाए ही, जानता ये है? सब हो रे, कहत रहे कि बाबू बेर होत गया है। हाँ, तो मतलब देखा, कतो गदेला है, नाते बाते में जाते हैं, तो पानी सानी व्यवस्था में ज्यादा जाते हैं कि खाए पिए के मिले। अरे हाँ भाई, सही आटे। चला, और मतलब हुआँ एकदम हाँ, एकदम ठीक ठाक है, बस हम कहे कमवा होइ जाते, अबे टाइम रही। नहीं, जरूरी है, नहीं, भद्रा सत्रह लाग गया, जानता है। अरे भाई, ये सब खूब शुभ काम भद्रा भद्रा में होत ना है। नहीं, नहीं, जानता है? हाँ। तो अबहीं समय ठीक बा। हिम जोन आटे, जो लही जाता ठीक रहा। हाँ, तो ठीक है, बताओ फिर कैसे होए? का होए? हाँ। लड़कियों से पूछ ले, लड़की पसंद पसंद है कि नहीं? बाबू, ठीक है ना? पसंद है बाबू लड़किया? हम कहा थे बाबू का जाना यार। आज करे तो का है कि बाबू पूछा था? सही तो कहा था। भैया तई नात बात आए हैं, एक मिनट रुक जाता हूँ। हाँ, हाँ, बतलाते। हम कहा थे शादी बियाह तोका करे गया, तू बाबू से नहीं जानकारी लेता है, बाबू पसंद करी हैं। लड़कियों ठीक है कहा था। का ठीक कहा था? ए, तोरे समझ में नहीं आवता है? नहीं। का ठीक कहा था? का ठीक कहा था? बियाहवा हमरे होई। हाँ, तू का जानत रहे, इन्हन दुइनों के बरे आए ही हम? ए, तोका पता नहीं कितना महंगी के पाउडर लगाए, काजर भुलाइन गए है। कम से कम 10-20 दांत हम बार झारे हैं। हैं? तब अरे इतना काका, अपे तू उमर देखा पहिले। ए, काहे का, कौन उमर बा हमार? ए, बतावा, 80 कम 100 साल का ही। मतलब तू 20 साल का है? तो का जानता? ये तो है डढ़िया उढ़िया कैसे पाक गया? तोका पता ना है, एक दाई नवा नवा पेंट चला रहा, कौनो सारे मजाक के हैं, हम समझ न पाए, और उ पेंटवा लगा लेन, तब से सार उज्जर कुज्जरे रहिए, करिया कबो भबे नहीं बा। मतलब तोहार उमर अबे ठीक ठाक है। अरे ले यार राजू, अबे बिना खोदी कुआं डाँक जाई थे, का जानता है? बिना खोदी? हाँ। तो जब खोदन रह जाए, जेन कूद जाए का? अरे तो का उहे बतिया हमहू कहत ही, का दूसर कहत है कि बिना खोदी डाँकी थे? चला ठीक है, सही बात है। हाँ। जानता हो? हाँ। बू हमरे ढेर दिन से परी हैं, ना वो लहाइन दी, लाई जाए, का मतलब है? धरती बोझ भैया हमरे घरे को ना हो। ठीक बा, हमको कौन दिक्कत नहीं है। हाँ। ठीक है। और एक बात जान ले, हाँ। कौनो कमी न होए दे। ये चाहे थी। दू दू ठे लड़कियाँ। हमार कहा के मतलब ई या देखा। हाँ। जैसे मनई अघान से रहा है, हाँ। हम अपने बुआ से कहे बिया है। हाँ। मेरे फूफा छोड़ छाड़ दे कब्बे। हाँ। हैं? तू लिया जा, लेकिन कबो लिया के जिन आया ही है। एक बात सुन ले, वो चाहे जैसे होइहैं, हमार गारंटी है, उन तोहरे हियाँ कबो नहीं है, सब दिन देखभाल हम करब, कौनो चिंता जिन के हाथ में। मतलब हमार कहा के मतलब ये हिसाब है, मेहरारू गए तू ढेर तरसा है। ए ले, तू बियान हम तरसा। हाँ, सही बात है। तब होए बरसा, हाँ। तब सारा काम हो जाए ठीक ठाक। नहीं, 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 एकदम सही कहा था। लाई जा, हमका का करे के है? भाई, देखा तू, अउ कहीं का सकत है तू? कुछ नहीं। हैं? हम का के अपने मुड़े बोझन ना से बान्हे टहरत है। बिना मतलब के जान ले। सोचा। जान ले कि कबो कदार ऐसे चली जाती घूमे टहरे, सोची ना बाटी दाल में पानी अनाज से बढ़ा। नहीं, बहुत बढ़िया है, हैं? अम्मा के देखवा दे। हाँ, फिर का? अम्मा के पहिले देखवाए दे, तू के का देखबे? फोटोइया मंगाए दे। फोटोइया मंगाए के दिखावा। उन अम्मा देखे, तू फोटो देखे आया। बियाह हमार होता है, हमार जैसे मर्जी कहे, ओस हम बियाह करब, हैं? अब आए त हमके देख ली। अब जो घर जाइए त ना देखबे, अखिया बंद कर लेबे कि आन्हर हो जाबे। अब जान ले हो। हैं? बुए तो वहीं फूफे बहन। हाँ, ठीक है, रिश्तो ठीक है। काते फूफा? हैं? तो अब आज से फूफा हो गए हम। हाँ, बाबा भाई, हम का, अब कौन? ना, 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 चुप, फिर बाबू, हैं? बोला, गड़िया उड़िया कौन देंगे? गड़िया? गड़िया? उ जौन था, वो काशी विश्वनाथ वाली दवाई दे? उनसे पूछो काहे कौन बतावत रहन बड़कई। हाँ, तू का कहत रहा? थार। थार। थार नहीं। हाँ। हम परात दे, परात। परात नाम थार गाड़ी कहते, चार चक्का। अच्छा, वो चकल के टायरवा वाली बतावत हाँ। ओकर त हम अबे कबो देखे नहीं। तो चलाऊ न पउबे, का करबो? मांग ले बाबू, मांग ले, हमसे चलाऊ हम दू जने। हाँ, तू दू जने ऐसे चलाऊ बे, और जौने दिन हमहू का, और ओनहू के बैठाए के लेके जाबे, तो ये दिन निपुर जाब, दुनो जने चला जाब फिर। नहीं, सही कहा था, मेहरारू तू बे पर है, गाड़ी घोड़ा से हाँ, अब तुहू यार, तोहरो दिमाग खराब है का, हमका लागत है। बुआ लागे है मैंने। अरे बुआ लागे तो एकर मतलब एका नहीं कह सके कि बुआ के सब पर है। एका नहीं मजाक कह सकते हैं, उल्टा जिन मजाक करा करा। तोहरो दिमाग पगलान चला, ठीक है फूफा, हाँ। जानता है? बाबू। अच्छा, एक काम करा। बाबू, बाबू क्या, अब गुस्से लागत क्या है, हमरे जाने रहा। कौनो बात बतला सके, बिचवा में का निपोरा करे अच्छा, ये लागत बतावा, है। ऐसे घरों में बिगड़त रहते हैं सब का? अगर बोलत बोलत हम पागल होइ गया ही, यही बरे बियाहवे करत ही, हैं? वो लेनी देनी की बात कर लेनी देनी का लेबे? दहेजवा। दहेजवा। देखा, हाँ। हमार बात सुन ले। ले। ई पहिला बिया न, या दोहला। हाँ। दोहला में ऐसे सुखे विदाई होत। भैया से बोल ले अब नहीं। मौसी यहाँ। हाँ, मौसी यहाँ। अबहीं कहबे। कौन लड़के हैं, माई मौसी ना छोड़त हैं। ये सब चीजें कहाँ तरसा, बात ई है। हम तो कहत रहे, का ठो तोका निखार देख रहा नहीं। का निखार दे इनका? ये सारे नाधे चलबे न करिए, का निखारी? ये सब बहुत बेवकूफ हैं, ये कैसे जिंदगी पार करिए, हम यह नहीं समझ में हम सोचत है तू बियाह के लिए न बुआ के साथ ऐसा जाए मजाक करे हूँ। और मजाक करिए ना तो हम जौन मजाक करब इनका साथ, हम जहाँ पठे देब सर लौटबे न करिए, यह जाने रहे। अगर हमारा दिमाग पगलवाएन तो खेत बारी सब इनका साथ बेदखल कर देब। हम कहते ढेर बातें जिन बढ़ावा। हाँ, चला। अब एक दिन आवा लिया जा, चली चलम भली भला है। देखा कौनी तारीख के आई? हमरे हिसाब से तो दिन सही रहे, 35 तारीख के पहुँचा। 35 तारीख? कब है? 35 कैसे होत है? बाबू, 25 का दाम का लागत। हाँ, अब वहाँ मुला 31 तारीख पड़त है। हाँ। 32, 33, 34, 35 ना पड़ा? कहाँ 35 पड़े? 31 के बाद एक आई जात है। एक आई जात है। एक आई, 25 होई फिर, हाँ, 25। वो 25 तारीख होई। हाँ, 25 का बा। हाँ। बाबू, हैं? हम कहते आजे लिया चला। तो का, आजे लिया चली, आजे लिया चली। तो उससे ज्यादा फूफा इस हलबुलान। हलबुलान का वहाँ, यहाँ माई बाप का तरसा, ये जाने रहा। हमसे सोचे रातन नहीं, बहुत परेशान है, ऐसा करा कि अब हम चलता ही फिर, हाँ। हैं? और सुना, अपन इंतजाम के रहे, हम नगदे आउब, नगदे लौट जाब। तुरंत। हाँ, जा, चला। नियत, हम रेडी रहे, आधी ढर्रा ले खड़ा रहा। चला, हाँ, ठीक है। तोसी का हम ना घा नहीं। नहीं, नहीं, हम जानते हैं, हमका पता है। ई का बा, ई का बा के है, हाँ? मारे बेइज्जती कराई धई दे, आज जब से आया है, हाँ? हाथ होथ ना मिलउबे के अब हम चलते ही, हाँ? इहे सहूर सीखे रहबे। जा, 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 खा ले रस्ता में, एक तो बुढ़ाई ना बियाह करत है, दूसरे बेइज्जती ऊपर से करावत है। कहा तही तोहार दुल्हनी के फायदा होता, तेनहु से कुछ फायदा, गुड़े के फायदा उठावत है। अरे, ये गुड़े खाए के इनका पेट भरे क्या है? अब नहीं चाहिए तो ये पीसन, तू जान थोड़ा रोटी। हम बनवत बनवत किया तो घाई गया है, तो बे समझत नहीं ना क्या। अच्छा, चला, चला, जय राम जी।